बतावा ले, हमार मालिक छोड़ के भाग गा था। सिलेंडरो चालू है, चूल्हो चालू है, लड़कन से तो हेलो भैया, मूंगफली लो, मूंगफली। जायकेदार, मसालेदार भैया, मूंगफली भूंजी गई ताजी ताजी। आओ, आओ, आओ। आइए भैया, गर्मा गर्म मूंगफली। मूंगफली कै रुपया देता? भैया, मूंगफली है 10 रुपये के 50 ग्राम। 10 रुपये 50 ग्राम। हाँ। 1 रुपया तो ले लिया। हाँ, का भैया। मास्टर साहब, 1 रुपये के ले आए हम मूंगफली हो। अरे गदेला है न, द्या उनका। लावा निकाल के दे। और का? ए, देखा हो? भैया, इधर बम फोड़त है यार। फूटत, अरे बापा रे, अरे माई हो। तनिक दूरी रहा हो। अरे यार, ये तो मारत हाथ बम लगा देता है यार। ल्या गदेलन का द्या, कै रुपये के लेता है? 1 रुपया लेता है यार। हाँ। ले। 1 रुपया के इतना ना चाहिए। तब कितना मिले? हमका इतना चाहिए। हमका तनिक ज्यादा दे, हमका भूख लगा है, हम खनवा ना खाए। रुका रहा, रुका रहा हो। हम अपने पापा को भेजे हैं। अरे ले, होई गए। होई गए भैया। निकाला ना तो बहन। आउ का भाई, 50 ग्राम देब का? ले, लाओ पैसवा। पैसा ले, दे। ये दे, हाँ, ले। हाँ, चला। ले ले। चला। और भैया बताया हो, गरम गरम मूंगफली। आवा ले। आओ भैया। पैसा जिन द्या, भागी आया, जल्दी आए। तू निकारे रहा, हम डोलाए रही। हाँ, डोलाए रहा। हाँ। चला भैया, ले। अब भैया, देखे नहीं, बम ले, तू ले ले। रुका रहा, रुका रहा। हाँ, निकाल ले। गदेलवन का पैसवा ले ले यार ना। पैसवा हम एक जने ले रहे। कै जने के देहा? आए, तीन गदेला लइ गए, ले भैया। तो 2 रुपयो के ले। अरे, यह बात 2 रुपया, तीन गदेला लइ गए, चूतियो बना के लागत। चला ठीक है, ले यार। ए मूंगफली वाले। हाँ। मूंगफलीवा कैसे देता है? मूंगफलीवा 10 रुपये के 10 ठी। 10 रुपये के 10 ठी? हाँ। त दिमाग खराब, और का त 10 रुपये के 10 ठी मिलत है? ए, 10 ठी, ए, कुल मिलती है का, यहीं थोड़ी। सही सही बता। आइटम बम मूंगफली रखे, कौनो मजाक के थोड़ी रखे। अब देखत तो आ, यहाँ मूंगफली खा, यहाँ मुस्कियाती हैं। ले दे वाला बतावा, कितने में लेबे, कितने में देबे? कितने में लेबे, कितने में देबे, ई का बा? का यहाँ लेन देन वाला बतावा, अरे, मूंगफली सही से बतावा ना। तो धर के गटई दबा देब, ई मूंगफली ए, लौंडे, जाबे। ठीक से बोले नहीं दे, मेहरारू वहीं पेले लगी हैं। वो का कहती है? अब वहीं फिर हाँ, लेबे। महंग। कहीं तो लेन देन वाली बात बतावा। हाँ, तो ए भैया, मूंगफली वूंगफली वाले केहू आवत हैं कि बस बैठे ऐसे ग्राहक लगाए बैठे? या हाँ, यहाँ लावा, कितने के लेबू? बहुत हैंडसम आए हो चलावे वाले। हाँ, तो बहुत नीक लगा। अरे, हैंडसम वैंडसम के बात जिन करा, मूंगफली ले तो ले, हैंडसम वैंडसम के बात ना करा करा। अच्छा, कितने में देता? भैया। हाँ। आज यहाँ कै रुपये में देता? 10 रुपये के 10 ठी बताए तो। तो इनका सुनान नहीं, हमका लागत फिर से हमसे पूछे हैं का? तो तोहका का करता है तू? अरे यार, हमसे का पूछत है यार? तब तो निहारत तोहका है कि हमका? अरे निहारत यहाँ मालिक तू है, हम तो नौकर है यार। तो नौकर है तो नौकर की तरह का काम करे। अरे यार, काम करता ही यार। मारते अभी नाही, जौन कहत या कि हैंडसम आत, हैंडसम आत, लइ जा वहीं कतहूँ। तो जैसे रहिए वैसे तो कहे। हैंडसम है। इतना अच्छा मनई, तू तो मारत है इनका। हाँ, हैंडसम हाँ। इहे करबे तू हमरे दुकानी पे आइके। अरे यार, ले मूंगफली दे यार, तू लड़ाई कै रुपये के लेबू, ले आओ, निकरा हियाँ से। चला 5 रुपये के दे दे। हाँ, हेमन करा। अबे कै दिन निहारे हियाँ जी लावा करा। निहारे हियाँ खड़ी सामान ले आई। हेमन लावा, कलछुलवा। मानते, दो देखा आवा तू। दोनों आई थे। ई बहुत मुझौसा है, बहुते बेकार लागत है। ले 5 रुपये के मूंगफली। अरे यार, डाल दिया यार, तनी के। अहीं सारे, अरे बहन डवाओ बहुत तनी के। आय हाँ। जाए नहीं देते। बहन डवाओ भी ये फ्री के माल आटे। बता, तुम बताया यार। हाँ। तनी चिखना चिखावत आ जाना। लागत बहुत कंजूस है। ले चला। मैं मालिक बहुत पैसा निकाला, चला निकला हियाँ से। पैसवा दे दे। ग्राम दे दे। चुप्पे से। चुप्पे से, हाँ, चुप रहो, बोलू जी। ले, पैसवा। हाँ, लावा पैसवा। चला, यहाँ हैंडसम बनावे चली आई यहाँ। और केका देत आई? ले। ये खसक दे, बोलू जी निकल लिया। चला। हाँ। चला, एका डोलावा। लावा, डोलावा। हैंडसम लड़किया देखत यहाँ, मूंगफली नहीं बेचे के ससुर आई हैं। हैंडसम लड़किया। इतना बढ़िया बढ़िया माल लावा, भगा देते सब। उनका ग्राहक आया, उनका निपटा। भैया, ये 10 रुपया के ठिया है। 10 रुपया ठिया, ठिया क्या होता है भैया? हम नहीं जानते ठिया। भैया यार, का बताई यार, हमार मालिक बता के गए 10 रुपया के एक ठिया। ससुर, 10 रुपया का आधा किलो। 10 रुपया का आधा किलो? हाँ। ए, बतावा ले, 10 रुपया का आधा किलो देबे, हाँ। तो हमार नौकरिया कहाँ जाए? भैया, बहुत महंगी आया है भाई। अरे भैया, थोड़ा सस्ता करो, पैसा नहीं है इतना हमारे पास। कितना लेके आए? 2-3 रुपया पड़ा है भैया। तो लो, लई जा भैया, और का बताए। फुटबो करा था। लावा, एमन करा मूंगफलिया उनका दे दे। हाँ, ले, ले। दो मूंगफलिया। हाँ, उन्हों के दे दे जाए। एक तो सुलगा डावत है पूरा। सुलगा डावत है, बाँट डावत है। हाँ, हाँ, देत ही भाई। अरे, देत ही भाई। 2 किलो कहा था। कितना? 10 रुपये के 2 किलो। वहीं बेचवाओ ससुर, 10 रुपये के 2 किलो। तो इनने कहा 10 रुपये का आधा किलो। हाँ। तो 10 रुपये के 2 किलो तो भाई। एमन करा मूंगफलिया। अच्छा, ले। ये पैसा देख ली, पैसा है क्या नहीं? अरे भाई, पैसा देन के परे भाई, हमरो मेहरारू लड़का हैं। और कलारी? हाँ, कलारे के परबे करे ले। अभी ना भैया। हाँ। भले ले ली, पैसा देख ले, हैं कि ना है? तो भैया, अरे। पैसो ना दे चले, लेकिन का कहती? ससुर, वही पैसवा ना देंगे। आई है, फ्री में कुदावे आई है। तो तो कहा यार, पैसो जिन दे है। हाँ, यहाँ फ्री में आई है ना, मूंगफली खरीदे। ए यार। पैसे वापस लगा लो भैया। बताओ, 50 रुपये की मूंगफली लाके लूट लेता है ग्राहक। हाँ, ले भैया, पैसवा वापस 10 रुपये। अरे यार। लावा, एक एमन करा। यार, लूटे ना यार। नमकवा उनका देबे। ये नमकवा तो है नहीं। नमकवा है भैया, डब्बो देते, रुका। ले, नमकवा दे दे। अरे, और डाला। ले। लो भैया। ले। बस, बस। चलो, ठीक है। तू लेबे? खा के देखो भैया, कैसी मूंगफली। हाँ, हाँ, खा के देखो, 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 वो तो खाने के लिए ही है। लो, हो ही गया। अरे, जने काका है यार। काका, मूंगफली चाही का? नहीं चाहिए मेरे को, नहीं। तो चला फिर, ठीक है, तो कौनो काम का फ्री में आधा किलो चाहिए। वहीं फ्री में आधा किलो देबे। हाँ, फ्री में आधा किलो मिलती है। नहीं है, काका का कहता, हमका आधा किलो फ्री में चाहिए। हाँ, फ्री में मिले वहीं। 50 रुपये फायदा पाई है, दे दे, नहीं दे। हाँ, नहीं, नहीं, हमका नहीं। चला अब दुकान उकान बंद करके और चला घरे। 100 रुपये पाए है, 10 हाँ, रुपये हो गया धंधा। नहीं देते। हैं, अब वहीं देबे फिर, देबे वहीं बहुत ले आई। अच्छा, जा। ले, का बा हो? वाह, तीन गदेला आ गया, तीन गदेला आया। नमकवा ना चोटे रहे। हम आए हैं, हम लग गए तो हमका नमक नहीं दे। ले, अच्छा, तू डब्बो ले जा, ले। मारा सारे को, मारा सारे को, भागा, भागा भैया, भागा, भागा भैया। अरे, हम आओ खा ले। खा जाबे। जा दाता गाड़ू। ए। लाए हम मूंगफली बेचवावे ही। बतावा ले, हमार मालिक छोड़ के भाग गा था। सिलेंडरो चालू है, चूल्हो चालू है। लड़कन से तो पंगा भाई, कान पकड़े कबो न ले। भाई, लड़कन से पंगा ले, जान ले नंगा होके मारा जाए। अब बतावा ले, ये नमक का डिब्बा छोड़ के चला गया। मूंगफली हम भूंजत ही, नमक ना देता, मूंगफली चाही भैया, 10 रुपये का आधा किलो ले। आवा, अब एक गैस नहीं बंद करें, चला गया। अब बतावा, मूंगफली हिम झुराई जात है, सब ई कौने काहे लाए हो जात है? बतावा ले भाई, कान पकड़्या भाई, हम सबसे सॉरी मांगी भैया, हम सबसे, लड़कन से सबसे पंगा लिहा, लेकिन लड़कन बच्चन से पंगा कबो जिन लिहा, नहीं नंगा कई मार लेंगे।